ई सरवा हमरे मोबाइलवा में फ्लिपकार्ट, अमेजॉन और ई मीशो कहाँ से आइ जात है? जे ई दाएँ उड़ाई थे, ते ई दाएँ डाउनलोड होइ जात है। ई लागत ना हमरे मेहररुए करतब हौ, आज एकदम एके अनइंस्टॉल कर दे सॉफ्टवेयर। हे हो, हे टोपिया हो। का? काऊ बनाई? मतलब? सब्जी बनवासी है, मसाला ना है प्या। सब्जी, कौन सब्जी बनइबे? आलू परोर के सब्जी बनाई, लेकिन मसाला ना है बे। तो मसाला ना, निधि के यहाँ से मांग ले जाए के बड़का। तो पूछे ही चली आओ, तो पड़ोसन अपन हमरे मांगत के रच के लाज लागत है। हाँ, तो लाज लागत है, तनिका घूघट काढ़ के मांग लेवा करा। अच्छा, घूघट काढ़ब त ना मांगब। हाँ, तब लजिए तनिका कम लागे, जौन आरी पास देखत रही, तो लजाबू न। और निधि? निधि का? निधि देखत हऊ, अमीर है इतना। चलो ठीक, जात है। दुई पुड़िया देइहे ही नाहीं मांगे से। राजेश मसाला मांग ले, उनकर आदमी जौन हम काल्हे देखे सांझे के लेके आए रहे। उहे मसाला ज्यादा नहीं होत है का कि पैसा वैसा तोहे मिले बा? नहीं, नहीं, पैसा ना मिले, वो मसलवा खाए में थोड़ा टेस्टी रहत है। भले लीवर किडनी सड़ जात है, लेकिन बढ़िया बवासीर रहत। उभार दे। अरे चला यार, रोज थोड़ा खाते, जा मांग के लेके आवा। बवासीर से ना परेशान होता तो और जात है। अच्छा। मेहरारू हमार न तिकड़म बाज है। मैडम जी। हाँ। तो एक चीज लिया है। काव लइके आए हो? देखा। अरे, तू तो सिकड़ी में लाग बाटे चैन। अरे बाप रे, बड़ा नीक लागित। ये कितने के रहा? 10,000 के। बढ़िया बा ना? हाँ, ठीक लागत है। रोज के लिए ठीक है हो। रोज के लिए तो ये आजकल चलते बे। ई गटई में पहने बहुत अच्छा लागे ना? एकदम बहुत अच्छा लागत। जमा तक नहीं? एकदम बढ़िया लागत है। हाँ। हे बहिन। का हो? तनके हमें मसाला दे तो चटकारे सब्जी हमरे उ खवासा हन। सब्जिया लियाए रहन, मसलवा भूल गयन, दिमकवा सुतर गयन, जानता ही है कुछ हलू खान। कलिए लियाए रहे, देना भाई, पैकेट लियाए रहे, हमसे दूर देना बा। चलता तू रोज लइके आवा, काकी हम लइके आए गाँव गाँव बाटी। कहो हे बहिनी, का लिहे हवे? लाकिट हो और का है? अच्छा, अच्छा। कहो तो सूट पहिन बाहरे बैठी हो। अरे का भय? तो कौन दिक्कतिया बाटे, सूट पहिर बाहर में बैठी हैं त? जैसे वैसे कहत रहे, दुल्हन बलाइन हईन, हम साड़ी अरे पहिन हमार के। हमें द, तोहरे कुल देखत हऊ, नजर लगाई देबू, तोहरे इतनी बड़ी औकात ना अब खरीदे के। अरे बहिनी रची, देख लेत है तोहरे लकिटिया के लरियवा झरि न जाए। अरे झरि जाए तोहरे देखे से, तू तो नहीं हऊ। का बहिनी, हमार औकात नाई ओकर ले भरे के बा, का ऐसन बोलत हऊ? इतने औकात होत ना, तोहर भतार काकी सब्जी न बेचत, टमाटर न बेचत। अरे बहिनी, टमाटर बड़ा महंग बा जानू। कुछ भी हो, लेकिन खरीद ना पाए तोहर भतार। उनकर सझवा का थन थैलिए कसी रहत है। कसी रहत तब अच्छा, देखत है, ये छोट छोट पहिने हो। बुक जाई हम। हमरे नाई मसाला बाटे। मसाला। बहुत देता दान भरा था। काहे ना दू मैडम जी? काहे देई उनका? जैसे जेकर देवे लायक रहा है, ओकर देब कि ओ छछुनरिया के देबै? बात सही कहा, तुम्हें लगा रोज मांगे आवत का? और का, रोजे मांगे आवत दिन, कौनो दिन का। अच्छा बताओ, भतार इनकर सब्जी बेचत, इनकर मसाला, फलान ढिकान, ई सब कुल हरदम घटा रहत। बता तनी, हमरे भतारे के जेब कसा बाटे। जेब कसा का बाटे, वैसे डींग डांग मारते ही एकदम बेकार आदमी है, ओकर बता निठल्ला हो। संझा खाली जौन हो 70 वाली चढ़ाई के आए, बस, अब कुछ बाओ ना। घमंड करत ही इतना कि हम काहे न खरीद लेबे, ऐसन कभो न खरीद पाएंगे। अब हमरे मनसेधू क ना, कबो मनसेधू न पाइहैं। चला जा, अपन काम कर, हम चली। चला ठीक बाटे, हम जाती खाना पीना बनाई। गोर उंगनाई देई, खाई ले, मेहरारू त हमार मसाला गए, वही लागत मरी गई। मरू जात तबो घरे कचाहिन दूर होइ जात, अकेले बनाइत खाई। ए, काउ बो बो बरबरात है? कुछ ना मलकिन, हम कहत रहे ना, गइये बछियवा अगर खाई ना त मर जाई। तोहरे कमाई में धुआं फूटा बा, झांसा ऊपर से बोलत है। नहीं। सब्जी लिया, मसाला जरि रहा, ना ले आई पाया। गयो करके ये मसाला आना, ऐसन बात, ऐसन बात बोलत जैसे करेजा छुई देत बा। हमें एक ही चैन बनवावा, मसाला जाए तेल ले। चैन बनवावा? हार हो, चैन नाई, हार। अच्छा, त ई बताओ, तोहरे वहीं चैन बा, चैन से तोर फैशन ना जाता? कैसे हमार चैन से फैशन जाए? पड़ोसिए क हार बा। अरे, हमारी माई त पगलात है का रे देख देख के, हैं? पगलात नाई है, एक पड़ोसी हो उ हार पहिने, हम चैन पहिने, हम अरे बप्पा रे बप्पा, 1 कुंटल जब टमाटर बेची थे ना, त 100 रुपया बचत है, और तू पगलान है यार। है त मनई ने, है त अरे, हमरे ना बस के बा इतना। तोहरे नाई बस के बा, जैसे मन कहे वैसे हमें हार चाहे, हार चाहे। न देब हार, न देब, न देब। अगर ज्यादा बनबू तो मार के जौन ई बनवाए, यो छोड़ लेब, यो छोड़ लेब। हाँ। अगर न बना न, त उ मारान मारम न, तू कौने चक्कर में? हमें हार चाहे, चाहे। हमहू हा बकई चाचा देखत हन, घर में बंद करके नाई देना, खपस दे मर जाब। बकई चाचा अपन न दिगाड़ू देख ले। करे सबके ते गरियाई देबे रे। नानी आ हइन हार माँगे, हार माँगे, बतावा। सरवा जिंदगी भर में एक जूता हम ना सोच पाए और नहीं हार पता न कहाँ से गढ़ाई जाए त। हम खियाइब उआइब न गोरू, नानी अपने आ खियावैं। ए नद्दी ग्याड़ू ने हमका हार ना बनवाइहैं। चलत हई हम कौनो दिमाग लगाइ के हार पक्का बनवाइ पहिनेब। एक हमार पतोह बा, रोज पढ़इ जात है, कहे, "मम्मी, टाइम से हमें टेम्पू ना मिले, टाइम से बस ना मिले।" जब आए त हाथ गोड़ पिरात रहे, लागे पीटइ पटकइ। सोचत है एक ही स्कूटी ले बिना, यहाँ मोके पैसा ना होइ पावत, पैसा ना होइ पावत। का हो गया नक माई, कैसन मुहारे बैठी है हुआ संझा भरे के? का बहिनी, कैसे तू चलू? अरे, वैसे घूमत टहरत चली आए, दिमाग में एक ही बात आइ गई। और तोहर धनवा न सही बा? धनवा हमार सही बा। पतोहिए तब रहो, तोहर बसी से आवत जात पढ़े कि वहीं स्कूलवा में रूम वूम लेके बाटे? नाही बहिनी, हमार रोज आवत जात है, कतौ टेम्पू पाई जाए टाइम से। अच्छा, खाना वाना उहे बनवत है, तू बनवत? नाही, उहे बनवत है। बनाइ के जात है? हाँ, हाँ। अरे, ओका बड़ी दिक्कत बाटे। कहन हमारे याले स्कूटी ले ले तू, हम बेचत है, आखिर कतौ बेचिन देबै, तो वहीं ले ले। अच्छा, तो केतने में देत हऊ बहिनी? जैसे देखे बटबे कि वो भाई हमार नई नई स्कूटी है। केतने तक ले लेबू? तोहार चीज हउए, तू बतावा केतने में दे देबू? वही 1 लाख सोचत है। का बहिनी, यहाँ गाड़ी निकरत तबे ओकर आधा दाम होइ जात, दुआरे आइ गा दाम आधा भा। और इतना दिन जोतू है तोहार उतने के बे होए। अच्छा, गेनक माई, तू खाली नौकरी नाई पाऊ और बहुत तेज तर्राक हऊ। तब का करे चाहत हऊ? तब अच्छा, जवन समझा कुछ ही दे दे। चला, 20,000 दे देबे, दे दे। 20,000 बनाए बाटू छेड़ बोकरी, क्या भोर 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 लेड़ी के दे? कम से कम 80,000 रुपये दे। नाही बहिनी। आए, राने परोसे के नाते हम 40,000 छोड़त है, 80,000 दे। सुना, एजेंसी से गाड़ी दुआरे आई, एक्कौ दिन जोता, तब 20,000 रुपया ही हो तक छोड़ दे। इहाँ तू इतना दिन जोतू है, ओके? कितना दिन जोते है? ज्यादा दिन नाहीं जोते भा, दुई महीने के लिए है। दुई महीने के लिए है बहिनी, ढेर नाहीं, 20 कहे न देबू 20 में, नाहीं, 50 देब, ऐसे बेसी नाहीं। 80 दे, नाहीं त हम कतहूँ दौड़ाइ के बेच लेबै। दौड़ाइ के बेच दे जा, हम 50 दे बिना तैयार है, अगर द त द, न द त जा अपन देखा। चला ठीक बा, जौन नहीं दे बहिनी, उहै सही, राने परोसे खाऊ तबे जोगवत है, और कौनो बात नाहीं बा। चला बहिनी, तब चला हम तब तोहार स्कूटी के देख ले। यही अपन फोफिया केतने के लेहे रहू, बड़ी मस्त लागत है। 5,000 के। 5,000 के? हाँ। अच्छा, का ऐसा मत खात हो? काव खाइत बहिनी, खाना खाई जो सब खात है। जैसे हम कहे कि कुछ और न खात होत हो। अरे काजू वाजू खाई लेत है और काव खाओ। अच्छा, अच्छा, काजू खात हो? हाँ। आज तो बहिनी दाल नून हमरे अटता ही नाहीं बे, काजू खात ही। कैसे किलो बा काजू ये? 500 रुपये किलो बा। अच्छा, 500। स्कूटिया हम आपन बेचित ना, तोहसे पैसो ले दे दे, पतो है जात आवत पढ़त लिखत। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमार ना, हमरे उनके कुछ अंदरूनी मर्ज होई बा। सही में? हाँ, उहे इलाज करवावे अरे बापा रे, का भा बहिनी, हमसे ना बताई सकतू? अरे बहिनी, राने परोसे खाऊ बताए, बिहान ताना मेहना मारबू ऐसे अच्छा। अरे बहिनी, दुखे कवन ताना मेहना बा? आज तोहार बिहान हमरे कुछ होइ जाए, एकर कवन ताना मेहना बा? पता न कवन उनके छींक आवत है, वो छींक देत हन त हम हिले लागित। तोहरे त ना कुछ भव का, तू रोवत हऊ? सोच ले है हमरे वही मेरे फिर होई लाग। हाँ? वो जब छींके थे ना, तो हम 10 मिनट हिली थे। अच्छा, तब हिलत हम ना समझत रहे। हम एकर माने तोहरे कौनो बीमारी बा। इहे बा पता न कौन भगवान। जा, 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 जा संतोष करा। इतना जिन सोचा ना, हिली जात हऊ, देखत हई। संतोष करा। ठीक है, यही दवाई दिखाई दे जा। चला बहिनी, ठीक बा, सबेरे आइबू, कब आइबू? अब्बे चली देख ले। चला, जैसन समझू। हाँ, हाँ, चला। चलत हई। चला, हम चलत हई देख। जाई, हम उनकर स्कूटी देख ले, हमरे पतोहियो के तकलीफ है बा। जाई ओई बिना पढ़ाई, देख ले तनकी पटे तो ले ले, ना पटे कवन बतिये बा। तू हमार फराहरी रहू, लेकिन आज हमें ऐसन जरूरत इहे है बहिनी स्कूटी के तोहार? हाँ, इहे हमार फराहरी रही बहिन, लेकिन का बताई भाई, उनके छींकी के नाते बेचे के परत बा, छींके थे ना, 10 मिनट काँपी थे। अच्छा, अच्छा, तई देखी त। देख तू कहन ले जा, एकदम टल बढ़िया बाटे, का बताई बे करी। अरे मार दे, यही से ले। गेरवा मार दे। और गेरवा वही आए ले, अगर बूढ़ा हो, पतोहिए चलाए, समझ ले, हटा। हाँ, हाँ, तई देख ले। चला, हम आई पहुँचाए देत है। अच्छा, अच्छा, ले चला, आगे में बढ़ावा, तई देख। हथवा टाइबू, पहुँचाए देत है। हाँ, चला। धन्नो रानी, बढ़िया से रहू, हम आई याद किहू। रिसियात हईन, जाए ना चाहत हईन। नहीं, नहीं, ले चला, हम पैसवा तोहार दे देत है। अपने धन्नो रानी फरहरी के बेच दे, 50,000 त मिली कैसे? अब भाई हमें 1.5 लाख के व्यवस्था करे के बा। चला कौनो दिमाग लगाई, 1.5 लाख के व्यवस्था करब, तब इन्हें माई के हम देखाए, जौन हमें एक ही नान भरक लकड़ी के इतनी बड़ी बात बोलिन है। हेलो, कहाँ बाटा? अच्छा, अभी दुकानिए पर है? उ हम कहा थी ना, आज के मौसम बहुत अच्छा बाटे, शाम के आवे लगा, पनीर लेते आया। और का मन न कहे? ए चिल्लू बा, चिल्लू बा। का बा दीदी? अरे भाई, हमारे बेटा के दिल में छेद होई गे बा। ई का बोलत हू, कैसे? अरे चिल्लू बा बहिनी, कुछ पैसा हो तो 1,50,000 दे तू, अपने बच्चा का ऑपरेशन करवा। देखा दीदी, रो मत जानू, बहुत हमरो कष्ट होता सुने के बाद, पैसा त ना बाटे। अरे लेकिन बहिनी, जैसा हमार भैया बढ़िया ने, वैसा छेदवा बड़े पैसवा दे तू रे। पैसे तैसे मत ना, लेकिन तहार काम जरूर करब हम, कितना चाहे। ज्यादा नहीं बहिनी, 70-80 हजार हो दे दे तू। 70-80 हजार? हम आपन दू भैंस राखे है, बेच के तोहे दे दे पैसे। चला ठीक बाटे, जुगाड़ करते बाटी। ए बहिनी, अपने उनसे फोन पे मरवाई दू। ठीक बाटे, पूछत एबन फोन के उनसे। अगर बहिनी तू पैसा ना देबू, हमार भैया चिटक जाइए। ना दीदी, रो मत जानू, बहुत हमरो दुख होत बाटे, पैसा देबे हम, भले कितनो हमरे मजबूरी बहिनी, रोए का दो, इतना रोत है, इतना रोत है ने। अंदर में अखिया हमार बन्ने बन्ने टपकत बा। दीदी कहा थी मत रो, हम पैसे दे देब तो का? एक गगरी ले रहे बहिनी, रो पे पूरा गगरी आँसू से भर गया, ये कुल खत्म होई है। अब बहन हम उनके पापा से कहत बाटी जानू। अच्छा ठीक बाटी, राजी ही लागे कह दे तूने। ई लागे? कह दे तू बहिनी, सुने रहे तोरे लगे बैंक बैलेंस रहत है, ठेला चला चला कुल जमा के हन कइयो साल से। हेलो, हाँ, कहत बाटी ना, सितारा दीदी आई बाटी, उनका पैसे चाहे कुछ। हे बहिनी, हमार नाम, घरे आवत है तो हे बहिनी, हमार नाम झप्पू बहू है, बताई झप्पू बहू आई है। अरे झप्पू बहू आई बाटी अरे झप्पू बहू चाहे पप्पू बहू, हम आवत है, बतावत है। ठीक बा। देखा दीदी आवत बाटिन, बताई है बहन। अरे बहिनी, उ देर लगाई है, तू अपने लगाई दे दे तू। बताए दो नहीं आए रहे। मोर बहिनी हाथ जोड़ता ही जा ले आवा, मोर बहिनी धरे अबू आके पेटिए बक्सो में। तो जा बहिनी ले आवा, तोर गोड़वा धई ले। हे दीदी, का बहिनी? कहत बाटी ने लोन के पैसा रखे बाटी, उहे लियावत बाटी चोरी से। हम जानते हमरे वो ना बहुत अच्छा बाटेन, दे दे पैसवा। का बहिनी बजा था टपा टप, जा लेके आवा दन से। नहीं, थोड़ा हिचकिचात बाटे। मन से तू राजा मनाई यार, कुछ ना कहिए, जा लेके आवा। लेकिन दीदी, जल्दी दे देबू। हाँ बहिनी, अपन हुई भैंस की गाभिन बाई है, जब तक का थना लटकाई है, वही बेचे तुरंत ही दे भाई। ठीक बाटे। जा लेके आवा, दुहई लागत बहिनी है, कुल पियाए लागत है। 50,000 हर सलहाय लेत है, एक आध गेम और खेलब, ललकार खार पहिनाए घूमब जब पड़ोसी तब करेजा सुलगे। चला। जाई ले ले उनके घर आई, अब तो कहे बटवाई के। का बहिनी आवत ना आई हऊ? हला दीदी। अच्छा आई गयो बहिनी, हिम बाटे पैसवा। हाँ दीदी, कहते जल्दी दे दू, अपने उनसे ने चोरी के देत बाटे। बहिनी तू डेरा छतिया चिंता रच्चो जिन करा, हम जो भैंस बेचे ते तोहे पैसा लेके आके देबै, ठीक? और बहिनी केहू जाओ बताओ जिन, हम ही तोहे जानत रही। अरे हम पागल बाटी बताए? हम सोचे के जान थोड़ बहुत होवा जाए। जा। 50,000 इनसे लहाए और 50,000 उनसे, स्कूटिया में तो घाटा लग गए। चला कौनो बात नहीं, भरवा पहिन ले। चावल, चना, गेहूं, सरसई, मटर, जौ, बेरई, उर्दी धरे है, कुल चलत है बेच दे। और हार पक्का पहिने। चला हार जब पहिन लेबै ने, कैसो न कैसो देव रची फोन लगाई ते। हेलो, उठा ना, हमें लागत उठिए। 50,000 रुपया अगर घटत न, काहे कि हम अपने घरे में गल्ला बेचित बतावा, यहाँ तक हमें लहसुनो बेचे के पड़े। हेलो। हेलो। हाँ साहू, राम राम। राम राम, राम राम। कहत हई, अउता रच के हमरे हियाँ राशन तौलवा लेता। राशन ज्यादा होइ गई बा का हो? हाँ। ठीक हो, ठीक हो। तोरे एरिया में रहे, पक्की बा बोलत हो? हाँ, हाँ, आवा, हमरे न मारे के सब्जी लाग बाटे, मिर्चा है, टमाटर है, और तोहार बेटा उहे बेचे सब्जी ना, बोड़ा है, ये कोहड़ा हो, कोहड़ा हो? प्याज है, हाँ, कोहड़ा बाटे। चला ठीक हो, हम पहुँचत है। ये बेटा को लिया आया, और चना, मटर, गेहूँ, जौ जितना बा कुल बेचो। ठीक, ठीक, रखा। आवा। बेच दियत है, चला देखा जाए, हार पहिन ले फिर देखा जाए। अबे तक साहू राम आएन नाय, 5 बज गए, देखा कब आवत हैं। साहू राम नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ बा बिटिया रसनवा? बतावा। इही घर में बा साहू राम। अच्छा। अब ओजन ओजन बड़ी बड़ी कट्टी है। हाँ, हाँ। ऐसे आप जाए, ऐसे वहीं बाटे। चला, ठीक। हाँ, हमरे घर के उबा नाय, नहीं सत हम ठीक हो, ठीक हो। तनके देख लेही अच्छे से, कीड़ा बिच्छिन होय, ध्यान देही। नदिया गाड़ा हमरे उ मनइया मर के वो आवाई। चली हम बाहर में छेक के बैठी, घर में न जाए देई। हार त बहनी लेके आ गया, जल्दी जल्दी में हम बैगिया ना लिहे, वैसे ओकरे दुकान से लेके आए। अब नहीं हम देखाइब, बड़ा लकटे घमंड के है रही। कहाँ गऊ हो अवतुन? अरे अवतुन बहनी तोहरे दुआरे बैठी है। का हो दीदी? का भा दीदी? इहे बहनी देखा, हरवा खरीदे है, ठगान त नाई है? अरे भाभी, तो कितने का रहा? ज्यादा नाई बहनी, 2 लाख है। 2 लाख का? तू कहाँ सब्जी वाला तोहार भतार टमाटर सब्जी बेचत है, 2 लाख तू कहाँ पाई गऊ? अरे बहनी, बड़ी महंगाई रही, धीरे धीरे बेचत बेचत जेब काटत काटत उनकर कैसे बनवाए ले। देखा बहनी, मस्त लागत है। अरे हाँ, ठीक बा, लेकिन हमरे हरवा की नाय थोड़कऊ बा, निक लागत हमरे ऊपर। अरे बहनी, तोहसे बहुत निक बा, कैसे कहत हऊ? तू हमार जोड़ कभो न कट पाइबू, चाहे कतनो पहिन ला। अरे चला बस कर, इतना मस्त हार बाटे, अब हम ले लिए, तू खिसियात हऊ, फेंकत हऊ। अरे तोहार कै ग्राम के हो, एका बताई तनी? 15 ग्राम के 2 mg कुछ है। तोहार 15 और हमार 20 ग्राम के हो। 20 ग्राम के? अरे बहनी, वही में कुछ मिक्स होए। मिक्स होए, तू कभो जिंदगी में जोड़ा ना कर सकतू। इतना बड़ा हमार घर दुआर का मड़ई कुड़ई। अरे बहनी, तो हाँ हमार जोड़ ना काट सकतू जानू। तू इतनी गोर हो, हमरी कितना करिए हो देखावा। काहे करिए हो देखाई? हमें 10 मनई देखत हैं, तो के देखत है? 10 मनई कौन देखे काम बा हमार? हमारे खाली मनसेधू देखे बस। मनसेधू, मनसेधू ना पूछा, सब्जी बेचे जाए बेचारा, दूसरे के मेहरारू देख के लगत घर दुआर, छेद, बोकरी, भैंस, हम जहाँ रही थे, कौन नजर आती? जेकर तू टोना लगाए, पेड़ ना सुखाई जाए, आए हो। अरे, हमार चार पाँच ठाम हन, ऊ झपान झप्पा झप्पा लटका रहा, पूछा मत। एक आम नाई चुए, जवन कौआ खोद दे, उहाँ न चुए। क्या मजाल है कि केहू नजर लग जाए। हाँ। हम बहनी जैसे है, बड़ी मस्त है। भलो हो करिया के, लेकिन काजर लगाए ले तू बहि जात, तोहर काजर देखत है। बहनी, मेरे काजर की जरूरत ही नहीं है बेटे। तबो तो लगावत तू, लाली लिपस्टिक घटा रहत है। हे निधि, तोहरे कुछ बा, लाली लिपस्टिक देखत हिन, ललहात हिन, तावत हिन, लगा लपा लप। चुप रह तू। हे बहनी, क्रीम लगावे के होत है, गऊ माता शुद्ध है, हमरे बान्ही है। उनकर गोबरा लगाए ले आई थे। और का कहे, तोहरे लगे आई मांगे, और लिपस्टिक लगावे के हो, जौन कचुनिया भुसिए चलाई थे, एहर ओहर हौदियन लटका रहा, तो का लगाए ले आई थे। बड़ी स्मार्ट लागे थे। तोहार इहे दिन हो, का कि तू और लाली लिपस्टिक ना खरीद पाइबू, ठीक हो ना? सब्जी बेचत बेचत तो टकला झरा जाता। लाली लिपस्टिक आग लगे, जन जोन मार्केट से आवत हो, कुकुरे के हड्डी पीसी रहत है। हाँ, हाँ, उहे भी दर लेवे भी तो अहा की गऊ है। हमार देखी देखत गऊ है, हार खरीद के लेके आऊ है। तोहे देखाए में मग ते कौन नगा उगा गिरी त ना? गिर जाए तो हमार का, गिरी जाए, नोकल हार लेके आए है उहे। हमरे हार एक ना, हमार माई बाप हार दे हैं, ओकर देखे वाले 10 मेहरारू देख लेथिन तो ललची जात है। हीरा लाग बा। हीरा लाग बा, लइका हन 15 ग्राम के हीरा लाग बाटे। अब का करी बहनी, तोहरे जौन है पूड़ी खात खात मोटाई गए हैं, तोहरे का हाथे में ना अंगूठी, ना गटई में, हमरे देखा दुई अंगूठी हम दिन रात पहिन के डोलत रही थे। बहनी ने अंगूठिए एक मारी ना लगाए। हमार गइयन भैंसियन बड़ा हमसे प्यार करत हैं, चाटई लागत हैं हथवा, भूसिए पिसना ना आई। तोहे कुकुरे बिलार चटियो, क्यों ना चाटे? अरे बहनी, कुकुर बिलार एक्को जिया नहीं, तोहरे किहाँ सोफा बैठे ते भले तोहे चाटत होए। हम जात है बहनी अपने घरे, औ तू भाई हमें जा बहनी, हमहू खाना बनावत रहे किचन में, तोहे बुलाऊ है। अरे बहनी, चला, तोहे बड़ा पूड़ी खियाई छाने है। तू रहा तो मैं बड़ा पूड़ी खियावे, हमहू लिटली डोसा बनावत है, जा तू, हम जाते अपन काम धाम करे। लिटली डोसा? ई कवन आइटम होत है? लिटली डोसा, ई तो हमरे समझाई में ना आवत लिटली। चला कौनो दिमाग लगाइब, समझब कब हम। चला हार त हम पहिन लेहे, फिर देखा जाए, जब पूछिहैं ई चीज का भा, ऊ चीज का भा, कौनो दिमाग त हम लगाइबे करब। देखा जाए, हार त पहिन ले, कम से कम पड़ोसन के त जोड़ काटे, एहर ओहर दुनिया की ईंटा छिटका बाटे। हे मलकिन। का हो? खड़े हुआ। का कुछ लियाई है जलेबी उलेबी क्या? जलेबी उलेबी नाहीं लिए है, तनिके जात रहे बजारे। हाँ। हाँ, बोलाए रहन रम्मन। तब का भा? तनिके स्कूटी के चबिये दे, स्कूटी देखातो ना, अब कहाँ धरे? स्कूटिया तो रोज स्कूटियो ना चलाउता। कब अरे भाई, जब दूर जाइत है तबे तो ले जाइत हो, के नाहीं साइकिलिए से काम चलाइत है। वो का है ने? हाँ। स्कूटिया हमरे भतीजवा के पेपर रहा। हाँ, हाँ। आए रहा समवा के, हम ओका दे दिए एक पनरहिया बिने। पगलान है का रे? पगलान ना बताई ना सकत है, मन कर काम बा। बताए तब, लेकिन ओकर जरूरी पेपर रहा, कैसे जाते जनते ही है, हमरे घरे गाड़ी नाहीं बा। तब हम कहे ले जे अच्छा भन कहे कि खी स्कूटी इनके बा, टूटही टबेल तो ही बड़ा घमंड के ही है। तब अब दे अब दिए। हम कैसे आई जाई? अपने मन के त कई लहू। चकरोटो तक पैदल चला जा, ओकरे बाद टेम्पू पकड़ लिहे, नाहीं त लड़किया त हया, बेटहनन मारे मनई जात रहत हन, रोकाई खे भैया लियाए चला, बैठ चला जाया। अब चली दूसरे के चिरौरी करी, हमें बैठाए चला, है ही करा, हउ करा। तो का करबा, जिंदगी में तोहरे स्कूटी रही क्या, पहले में जैसे चलत रहा वैसे चला। अच्छा, ये बताओ, छोड़ कुल जाए दे, घर में कुल बोरियवन जौन रहिन गल्ला वाली, कहाँ ओन्ने गइन? ए, पूरा घर छेकाए रहिन हम, का बताई ना दियाड़ी, पूरा घर छेकाए रहिन हम, भूसन दबवाई दे। ए बप्पा रे बप्पा, कहाँ पहिए धई दे? तब का, मड़ैया में। किसे धरवाए है? अरे, हमारे गोरू चरावत रहन, मनई चिरौरी के हमके भैया ही धई देता, पानी बरसत बा, हमार गेहूं सिड़ियान जात एको पैकेट ना धरे खाए हो बिदा? जाए देता, जगह छेके रही कुल। अरे, ते का कई मौना धई दे, ते रो रो निकार के लिए अइबे। अरे, हम निकार लेब ना, तू टेंशन झेल ला। जा भाई, तू एकदम प्रॉब्लम में प्रॉब्लम बढ़ा ओका दे। जैसे बा वैसे रहाई दिया, भूसम परा रहे, इकट्ठा ही बनिया बला के बेचब, तब तक तू कमाए कमाए लियाया, हम खात रहब। चल ठीक है, तो हम जात हई ना। जा आराम से जा, अपन खियाल रखा। तो बड़ा समझावत है, खियाल रखा। अरे हम लड़के हई क्या नीन के खियाल अरे आजकल जमाना बड़ा जरत बा। उससे ज्यादा तू जरत हो हमसे। हम जाइत ना, आज अहिने खड़ा होता, हम और दूसरे मनई के साथे फुर होई होइत। हार पहिने बिना इतना जुगाड़ लगाए है, भगवान तोहई बचाया। जब से हम स्कूटी लियाई है, तब से हमार बिटिया परेशान है बा। कबहूँ जे ई सोझे चली होत, परेशानी में परेशानी बढ़ाए बा। ना हमार बिटिया पढ़ाई जाए पावत, जहाँ जाए तहाँ लड़े भिड़े, कतौ रुक जाए, कतौ बत्ती बुत जाए, कतौ कुछ होइ जाए। का बताई, ले जाई उनकर स्कूटी वापस कइ देई, हम आपन पैसा ले लेई, तबे बा भल साहत। ई तो हमसे जाबो न करे, चली कहि देई, आपन उठाई ले जाए, हमार पैसा दे दें। बतावा, मेहरारू हमार चाहे जवन कराए दे, हम पैदल जात हई। अब रोडे तक पैदल चली, तब बस पकड़ी। अरे हे भैया, हे सुना। अनारक माई। हाँ, तोहार मेहरारुआ स्कूटी बेचे रही। मतलब? स्कूटिया देहे रही, हम खरीदे रहे। हाँ। त स्कूटिया सही चलत नाई बे, हमार पैसा दे भैया, तू आपन स्कूटी लियावा, चला उठा लियावा। स्कूटी बेचे बा? वो तो हरामजादी कहत रही, हमरे भतीजवा के पेपर चलत बा, ओके हम 15 दिन के लिए देहे है। चला। चला भैया। आवा। जब से ले है तोहार स्कूटी, तब अरे चला, चला, आवा ओकरे लगा हमार चली। बिटिया परेशान है ब्या। चल थई इन्हन लकड़ी लेके ही आग धराइबे। आजकल पानी बोनी भीज जात, आग धरता ही नहीं बाटे। अरे, हमरे तो पता न कहाँ जाए बिना तैयार रहन बजारे, कैसन चला आवत हन? कुछ काट ओट लेहस का? नाही तो सथवा अनारक माई आवत हन। कहीं पोलिया खोल त ना दिन का, कौनो दिक्कत त ना होई क्या? कैसन दोनों जने आवत हन? का बहिन, का भा, कैसन इनके तो जात हन खड़ा हो, का? खड़ा हो, खड़ा हो। का भा? अच्छा, ई जब बतावा। हम आई थे, हम आई जाए तो बैठे रहा थे। जब आई कम से कम वही टाइम ये खड़ा हो जावा कर। हाँ, तो भगवान है ना तबे। भगवान ना है। हाँ। अनारक माई का कहा थे बताओ? का भा? जब से तोहार स्कूटी ले गए, तब से हमार बिटिया परेशान है बा। चुप रह। का? परेशान है बा, चलत ना बा स्कूटिया। कैसन स्कूटी ले गया, उ हम ना समझत है। तोहार स्कूटी ले गई है बहनी, आपन उठा लियावा, हमार पैसा दे दे। बोल, का बात हो, का कहा था, कुछ समझ में ना आवत हमरे। हम खुद ही नहीं समझत है। का हो, का बहका अरे, रहे हो? स्कूटी बेचे रहीन, स्कूटी बेचे अरे, हम रहीन अपन नैहरे देह में खरीद लू का? तू देहे रहू हमें, हमें बहकावा उहकावा जिन बहिनी, हमार बिटिया परेशान बा, जई दाई ले जा। हमरे इनके अगुआ कहत हऊ। उनके अगुवन कहा, हमार पैसा कैसे मिले? लिए के दा। का कहत है, समझ में ना आवत, कुछ बतइबे? का जनी आई हैं झगड़ा लगावे, का जनी क्या। इन जन्म के हट के जा तू। ए भैया, हट के ना जा। हमार स्कूटी ससुरारी हमरे गए बाया का। ससुरारी फसुरारी ना गए। फोन कर बात करा दी भतीजो से करे। बात का कराई देबा? तुरंत हम फोन लगाओ। हम इनसे बात रुका, हम फोन लेके आए। हम अरे तो का फोन लगाइबे? जा देता रहा। नहीं। नहीं, फोन अरे यार, फोन लगा को नाम से तू सुना जा दे। अपने घरे हो। हाँ, है। तू सपना उपना ना रतिया में देखे है हम का? सपना ना देखे है, स्कूटी अपने हाथे हमें बेचे हैं, हम पैसा दे है, और जब से ले गए है तब से हमार बिटिया परेशान बा। अरे जिंदगी अरे भर भाई, खाए काहे हैं भाईवा फोनवा लगा के बताए देते, नहीं, अरे दे है। नहीं, यो ना सब टेंशन नहीं, झूठ है, जाए दे। कहीं झगड़ा लगवाया है इनका? और का, कहीं रान पड़ोसी अरे हम फोन लेता होते, फाइन लेके। नहीं, जा जिन। काहे ते समझदारिया ना लिया होते, फोनवा लगा के नहीं कहत है। कहो, हमसे आड़े कहे हो तू उनके चोरी बेचे है, का करे आऊ कहे सामानवा? तो भैया, चोरी बेचे रहो तो आई हमसे बतिया ले हो तू। बतिया हम जानत है बिगड़ी पे बनी बे, गाड़ी घोड़ा के काम है, बिगड़त बनत ना। बिगड़ी रही तो का हमें दे दो? दे दे। तब तो कूदी कूदी ले भगू। कूदी कूदी ना, हम जानत रहे तू बिगाड़ के धरे है, बेचत हऊ। बिगाड़े ना कुल है, तोहे के चढ़ाए ओढ़ाए बा। हमें के चढ़ाए ना आए बा। एको फेरा हमार बिटिया ना जाए पाए। अरे बूढ़ा चुप रहा, अब तन बोला जी। मलकिन। का? रुक, हम नरेश फोन लगावत है ना। कहाँ थई रहा है फोन लगावे की? पगलेट है का? हाँ। हेलो। हाँ जीजा, बोला। भैया, हम ई कहत हई, देखा, हमार स्कूटी जवन हो तोरी यहाँ गए बना, हमार मेहरारू तोहे दे पेपर चलत ना। ए भैया, कह दे, हाँ। करे दीदी, पागल है का? बोलत है, हमरा कुछ समझी में ना आवत है। अरे, कह दे, अरे भाई, स्कूटी ले गया कि ना ले गया, ई साफ साफ बतावा। अरे, कह दे, अरे राई, तोहार स्कूटी तोरे घरे रे, हम केथा बिना तोहार स्कूटी लेके आई? करे, सही कहत हइन का रे, स्कूटी बेचे है का रे? बेचे हो सही में? हाँ भैया। कितने दे रही? 50,000 के। अरे मारी। पैसवा का करे रे? मारा गल के आवाज जी, हमार पैसा दे दे, अपन स्कूटी ले ले, मारा गल के आवाज जी। कितना भी दे स्कूटी बेचे, पैसवा का करे? अरे मारे। हाँ? पैसे दे, पैसे दे। पैसे, पैसवा। हमरे सामानवा जिन मारा भैया। पैसवा का करे रे? पैसवा का करे रे? अरे, अरे। पैसवा बताइबे रे? पैसवा बताइबे रे? ए भैया, हमरे अगवा मारत है, तू अपन पैसा ले ले। अब का? हमार पैसा दे दे, तू अपन स्कूटी। ना मार दे। बीच में हमरे शांत रहा, हमने अपन डिसीजन लेब ने। आखिर ते पैसा किथा बिदा लेहे है और स्कूटी काहे बेचे? तोरे कमाई में धुआं फूटे, मार शौक ना पूर होत और कितना भी अरे शौक पूर ना जौन होत रही, बताए होते हमसे कौन शौक तोर ना पूर होत रही? हाँ, हार ना हार पहिनत रहे। हार पहिनत रहे, जौन वही दिन हमसे कहत रहे का रे? हाँ। बतइबे, हरवा पहिन के अब का उखाड़त है? केहू के देखा देखित ना तक कटत है का रे? पड़ोसी पहनी त काम वैसे आपका। तो तोरे जितना बा उतना ना रह सकतो। नहीं, अब पड़ोसी से आगे रहबे। हाँ? ले देखा, पता नहीं केकर फोन आवत है। रुक जो, फोन काटे के बाद तो हम बतावत है। कहन मान ना तो तार कुल बचाई रहा। हेलो। हाँ, हेलो। के? मेहरारू? अरे बहिनी, हमार उन पैसा ले हैं, इन कहिए देंगे? पैसा? हाँ, अरे तोरे जौन हइन, काव लागत हइन, बीबी लागत हइन, काव हइन, हमें हाँ, हाँ, हमार वाइफ हइन। के बोलत हइन तू? काहे बतावत ना हो, के बोलत हऊ? हम चिल्लू बा बोलत हई। चिल्लू बा बोलत हऊ? भैया, 50,000 तोहार रुपये के थक ले हमार मेहरारू। अब पता नहीं का करे मांगे रहे, कहीं हम बहिनी एक महीना में दे देबे, लेकिन अब तक दिहिन ना है। हमार अपने हम आदमी चोरी देहे रहे। करे, ई का कहत रे? 50,000 रुपया और कौन के ले आए रे? उतने में ना होत रहा, तबे ले रहा हूँ ना कर्जा। अरे हमारी माई, बर्बाद करबे का रे घरा? मार ना हो, मार ना, मर जाए। मार, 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 मार ने नाई। हाँ? जितना ओढ़ना रहा है ना, उतना ही गोड़ फैलावे के चाहे। हे, जाए आप, हमारी स्कूटी पहुँचाए दे, हम कहूँ से पैसा लेके व्यवस्था कर हे भैया, आप हमारे पैसा दे दे, अपन स्कूटी उठा लिया बा, हम यहाँ पहुँचावे नहीं आई, हमरे ना आई आवत। अरे, वो कहाँ धरे रे? दे, ये 50,000 की है होए, छोड़, ला ले जाई है, बेच के अपन पूरा पैसा ले ले, हमारी स्कूटी पहुँचावा। चल के देखा, 50,000 के बाद कमाई के बाद। अरे, ई 65,000 हम बनवा रहे, हमरे ना याद बा? हाँ, तो चला। जा। ऐसन गलती कबहूँ करबे? मर जाता तू, तोरे जीते मार शौक अंदर ही कुल रह जाता। शौक इनकर अंदर रह जात बा, सब सामान कमात बा, सब हारे पहिनत बा, सब केहू फोफियो पहिन के बिताई लेता। तू मर जाता, तोरे जियत ढेरी बा। मर जाता, आजू से ऐसन गलती सुने तो मार के मुँह तोहार पचकाए देब। गलती होए ऐसन कान धर, ऐसन ना होए कबहूँ। कान धर, गलती करबे। अब धई लेत है, जब कुछ मन कहे तो ले ले। गलती करब, जब मन कहे कुछ ले ले। जो मनइना कुछ बनाओ, बड़ा तेज भूख लाग बा, हम फट से आवत हई। ठीक? अब बजारे ना जाब, पहले भूख लाग बा, खाए लेब तब जाब बजारे। जल्दी से खाना बनाओ, हम आवत हई। हम तो कुल बेच दिहे बाटी, कहाँ से है नदी गाड़ू पकौड़ी खियाई। हर एक चक्कर हम तो बर्बाद होइगे। चला देखा जाए, अब भैया ही देखा का होत है। अब तो हमार लागत पोल खुले, फेर ठेकइये होए। अरे बहनी रे, अब भैया नदी के गाड़ा हमका फिर मारे। चनवा उनवा कुल बेच ही ना आए, हम का पीस के पकौड़ी के बनाई, का उहे चूल्हा में हम आग बारी, का करब? बड़ा टेंशन होत बा। हाँ, पहिने के चक्कर में हम तो बल भे पिटियात हई। रान परोसी जनी है, वो मजा लेइहैं। मलकिन। का? खड़ा हो। तोहई बैठ जाता काहे? तिलवा उलवा डलबे अम्मा, हम बेसनवा फेंट कहाँ धरे है? हमार बन्ने मूड़ पिरियात है, मार दिया, हिम्मत ना लेत बा, कैसे बनाई? अच्छा, तै लेके आओ बेसनवा, बेसनवा लेके आओ, हम ही छानत है, लियो। बेसना बा ना हो, झिल्ली हम कहीं पीस के धरे, कुकुर लेके भाग गए। जो, जो दूसर लेके आओ, जो, जो दूसर। का ढेर पीसे रहे, रच्चे पीसे रहे। रच्चे पीसे रहे? हाँ। चल हमरे साथे तब लेके आवा जाए, चल उठ। हम ना जाब। चल, काहे ना चलबे? हमरे हिम्मत ना है। कैसन हिम्मत ना बा रे? चल मनई ना हमरे साथे ले जाए क्या? जा बाजार से पकौड़ी खरीद खाई ले। चल रोटी बनाओ। पिसना उतना है, कैसे बनाई? हमार हिम्मत ना ले तो हम रोटियों न बनाई पाए। जा गुड़ बुड़ माई से मांग के खाई ले। अच्छा चल, चल, अच्छा खाली भात डाल दे। कुछ ना बनाई, हमार हिम्मत ही ना ले। भातवा न डलबे? ना। अरे बप्पा रे बाबा, अच्छा चल सतुआ सान जौ पीस दे। सतुआ पिसाए के भुजाए के धरे रहे, मैं कुकुर मूत देहस, गलिए रखाइन हलिए। अरे मोरे बप्पा रे बप्पा, अब का करी भगवान, ई तो कुछ समझी में ना आवत एकर। अब तू एक काम करा, हाँ। जहाँ कमात हो वहीं बने के खाई लेवा करा। तैं नहीं बनइबे कुछ? ना, अब तू घरे जिन आवा करा, वहीं जहाँ काम करत हो वहीं बने के खाई लेवा करा। चल भुसवा में से निकाल लिया ये। नहीं, भुसवा वाला वैसे रहाई दे। रे हमारी माई रे माई, उठ, उठ, चल लेके आई। जाब हम। अरे पप्पा, ई का करे होई कि बा हो? भुसवा में निकारे के ना तैयार बा। अच्छा, चाबी दे, कोठरी की चाबी दे, हम जाते निकाल के लेके आई भुसवा। चाबी का दिन कहाँ हेराई गई? अरे पप्पा रे पप्पा। अच्छा, हथौड़ी के लिए ताला तोड़ दे, चल। हथौड़ी में ना याद बा कहाँ बा? एकर मतलब वो है, हमरे ना समझ। अच्छा, चल, जो रामपुरी बा जोन लिया होता है, ते ओके लिए सेन काटब, चल। ओकर फाड़ दे देवल ये, चल। उठबे कथौ से। छीनी हथौड़ी दे देवल ये, तोड़ दे, तोड़ के निकाल ले। एक ही बात बताई। हाँ, बताओ। मारबा त ना? नाहीं, ना मारब। हम गेहूं चाउर कुल बेच ही नहीं आए है, कुछ बा ना है। बेच ना आए है? हाँ। कितना भी गेहूं चाउर बेच ना आए रे? हरवा ले पैसे में कुछ कम परत रहा। अरे हमारी माई, स्कूटी बेच ना आए। हाँ। 50,000 रुपये पता न कौने क उधार ले आए। हाँ। और यार रसनो पताई बेच ना आए। अब काव खाई, अब डोका लेके मरी रे। चला हम हरवा पहिने देखा। बताइबे रे, खड़ा हो, खड़ा हो। हर लिए एकदम ओके बेचब पूरा एकदम हिसाब चुकता ना देबा, हम पहिने। ना देबू, ना देबू तू। अरे भैया, कैसन मारत है इनका? यार आवा, यार आवा। हाँ? काहे मारत है? अरे पिंकी माई, का बताई एकर हाल? का बा भाभी? अब हम बताई देब त बहाइने, अब हाँ बताई देब ना त दांते तरे अंगुरी दबाई लेबू। का बा बतावा? सुना। ए, चुप रह, नहीं। लजाऊ जिन कहत हई। का करे लजात ना है, चुप रह, फालतू बात ना। बतावा का है? कुछ ना है, इनके टमाटर चोरी होइ गए दुकान पे। कैसे चोरी होइ भैया तो टमाटर? अरे लेके भाग गया। शांत रहबे, बतावे देबे। नहीं। अरे रानी, बतावे दे तू ना। अरे बतावत है, हमने टमाटर 1 किलो में से खिमूस लेके भाग गए होई भी ने। अरे मुँह से भी इतना मारत हन तोहका। ये सोचे ने खाई ले गई। हाँ। अरे हमारी माई तो हम बतावत है। चुप। गाँव में कौनो एक हमार पड़ोसी हो। चुप रह। ओकरे पीछे मार दे। कैसन तू उनकर मुँह पकड़ चुप करावत हो, जौन हो बतावे दे तू काहे ने। चुप रह। गाँव में देख ले रहे ने जौने के। चुप रह, नहीं। गाँव में पता न कौन एक हार पहिने थे। ओकरा लगे गई रही थी, हार देखे रही। त आए हमसे जिद्दियान, हमसे पैसा वैसा मांगे, सब ना देहे। हाँ। कोटो बाबा, हाँ, बहुत लजाबू ता। तभी जवन हो ने, घरे के स्कूटी रही, बेची ना सो के 50,000 के। अब 50,000 रुपये पता न कौने से उधार ले लेस। हाँ। और 50,000 के जितना गेहूं, चावल, गल्ला, पताई, जवन चना, जौ कुल रहा, कुल बेची नाइस। इतनी बेर खाए के ना बा। कहो बहिनी, जब तोर इतनी बड़ी औकात ही नाहीं रही है, तो हमका कवन जरूरत हार मंटीका पहिने के, हमार जोड़ कटत रहू? अच्छा, जा तू अपन काम कर। हम ही रहे, हमार हार लइके आ रहन और काकी के गटई मन के लइके आ रहन। हमार काकी, अरे कितने के रहा हुई इनकर, 15 ग्राम कैसे कुछ बतावत रही ने। कहाँ हमके हमार 20 ग्राम में हमार जोड़ कटे चली आई। 1.5 लाख के लियाई रही। अरे मोरे बाप रे बाप, हमसे 15 ग्राम बता रही ना, पता न कितने के रहा, हम ना जानी। कहो रानी मोरे, इतना शर्म कैले तू, मनसेधू टमाटर बेचत रहा, ओकर मुसीबत समझे होतू, तू हमार जोड़ कटे लागू, स्कूटी बेच दू, बताओ काउ खाबू जब गेहूं चाउर बेच दू ते? तोरे के मांगे नहीं आ जाई यहीं से। जिन मांगे आओ, हम देबो ना करबे। जानू, भतार बतार टमाटर बेचत बेचत बेचारे टकला झरा जाता है, इनकर का के यतरे। रोज जिन सुस्कू जिन मारू हम्माय। इनकर आदमी तो नौकरी करत है, हाँ? इनकर तो घर दुआर हर एक चीज बना बा, हमरे बताओ देखा भाई। हाय तो मनसेधू है ने, हाय तो मनसेधू है। अरे तो मनसेधुआ कुल बराबर हन, कौनो नेवी में करत हन, कौनो बड़ा बड़ा डॉक्टर हन, तोहरो बाबू हन ना, हमरो बाबू हन ना, हमार तो सब्जी बेचत हन, तोहार बाबू देखत है। जब इतना पहिने के मन रहा, रेलवे में हन। तू काम धाम कइ के, रोजगारी कइ के, तू घरे में काम करो, तू चूल बासन करो, तू बताओ, तू हम अपने वाले नौकरी रख ले हो तो हैं, दे 10,000 महीना। चल भी इनकर घर में काम करबी, 10,000 महीने दही। लेकिन अब ऐसन काम जिन करू, छोड़ देत हई। अरे भैया, जाए दे, जिन मारा। घरे में खाए के न रहा, हार पहने के मन कहे, बतावा। काहे नाही? हाँ? हमार मनसेधू ना कमाते तो हम तो ना पहिनी, जितना हमरे रहे उतना ही हम पहिनबै। जब मनसेधू जोड़ कटबी देख के। ना, अब गलती होई कि कब ऐसा ना कर। ले बाबा, दे बाबा करत के चल रोडे पे चल। अरे बाप रे बाप, मतलब कुछ ना कुछ ना बा। चल एक दिन का अपने लिए खाना दे, बिहान से रोडे पे मांगब। चल, का के यात्रा इनकर करतब ना दे लग, लेकिन तोहार मुँह निहार के दे देबै। हम अपन बेचे तो हम ना खाब उनके की है। हैं? हम ना खाब। तू जिन खाऊ, रहे दहू। रस्सी जर, लेकिन ऐठन ते ना नहीं। चला, हम जाती मांग के लेके, तहूँ खाई ले। जा तू चाटा, जा, हम ना जा। जितना ही बड़ी औकात रही, उतना ही लेवे के चाहत रहा। चला भैया, दे तोहका। शर्म नाई लागत, बतावा मनसेधू कैसे करत।